हम रहित है, हाँ। पूरा कारखाना हमरे जिम्मे बा। अच्छा। हाँ, पूरा देखभाल हमइन करी थे। अच्छा। हाँ भैया। केतना पाइ जात होबे काका? अरे पावे के जिन कहा। हाँ। कम से कम 70,000 रुपया हम कमाइ लेइत है। अच्छा। हाँ। मतलब कंपनी आपइ देखत है? पूरा कारखाना ही हम देखी थे। कहो काका, हमहू दुनू जने बेरोजगार ही, हमरो सब कौनो जुगाड़ बनाई देता राजू ही। अरे बचवा, चलता काहे न, 20-25 हजार महीने तुहूँ क देवाई, 25,000 हो पाई हैं। हमें सबके? अच्छा। ठीक काका, कब आई तब? तोहार जब मन कहे तब आया, हमका जाए देर होत भैया, वही हमार इंतजार करत होइहीं सब। ये? हाँ का? तब तक जौन बा गैसिये भरा हुआ था ड्राइवर, हाँ। चली पेशाब कर ली। चला। आवा। बहुत तेज लागत ए बाटे। भाई। हाँ। यहीं से ये रामो काका रहत हैं। हाँ, बतावत रहन, चला देखी कहाँ बाटेन। फोनवा दे रचे लगाई तो। यही रात में बतला ले, मिल ले। मिल, मिल ले। हेलो। हाँ काका। का बेटवा, का हाल बा? ठीक काका, हम सुल्तानपुर आज आए रहे। हाँ। हम सोचे आपसे मिल ले, कहाँ बाटेन आप? अरे बेटवा, अबे हम खाली नाई यही, अबे ऑफिस में बाटी बेटवा हम। ऑफिस में बाटेन? हाँ, अबे। अरे काका, उतनी दूर से आए, यही 2 मिनट बदे मिल लेतन। बताओ, हम आपका ऑफिसवा में चला आई। नहीं, नहीं, ये मीटिंग बैठी है, 1 मिनट हमको फुर्सत नहीं मिलती भाई, जान लो भाई। हाँ। हाँ। हमार बड़ी इच्छा रही, वैसे कमुआ देख लिए, जौन आप बताए रहन कमुआ। चला, कौनो समय आ देख लिए, कम से कम भाई 4 घंटा लागी, जाना भैया। 4 घंटा लागी? हाँ। तब इतना समय नाइन काका, ठीक बा, रखा। हाँ, चला, ठीक है, जाना भैया। ठीक है। चला, पेशाबी कइ के आ जाए। चला। रुको जरा। आओ भाई, यही जगह बा। काका। का काका? इहे है ऑफिसवा आपके? अरे मोर भैया, हाथ जोड़त ही कि उस बता जिन भाई, ना बड़ी बेइज्जती होए भाई। कहो राजू, हम कहे मिल ले, कहा मैं ऑफिस में हूँ अभी, यही है आपका ऑफिस? उ तो जना पेशाब लाग रही, चला आए, आपके देख लिए, पूरी सच्चाई आपके दिखाइए। अब घरा तो बहुत लंबी लंबी हाँकत रहा काका। भैया, गोड़ पकड़त ही। अरे राजू, हमें नरके में जिन डारा, हमार गोड़ धइ काका हो। क्यों भाई, गाँव बताया जिन। अरे हम का करे बताई राजू, हमार दुनू जने तू नौकरी लगावत रहा है।